बहिनी रे। का माई? अरे गइया के नाइ देतू कोयर ओयर? जाई भौजी कहि देना नाइ दे। अरे उनसे जाबू कहा तो महारानी हैं, बाजइ लगिहैं, लड़इ लगिहैं। उन्हें कुछ कहा वहा जिन करा, वो कोयर पानी ना करिहैं, तो गोबर गीला ना करिहैं। जा तू कहि ना आवा, जा कोयर ओयर नाइ दे, जा। तो माई भैया से कहि दे, भैया सूट बढ़ाइ के चला जात हैं। अरे उन्हों के रहे दा, सूट बूट चढ़ाइ गएन कौनो ओर। तो हम ही जाई? हाँ, जा, तू ही हमहू ना करब ओरब। हमहू ना करब ओरब। नाहीं, तू जा कह दे, जा। हम ना करब। हमही गाय कोर पानी करी, इन्हा लोगन त उरव। एक जनी हैं सूट बूट चढ़ाई चला जइहैं, एक जनी घर में बैठ के महारानी बनी रहत हिन, इन्हा लोगन औरो करे रहत हिन। ओ हो हो हो। ए भैया, कहाँ गए रहिया हो तू? त बड़का हिसाब किताब लेवे आई का रे हमार? हम कहाँ जाई, कहाँ आई, आएँ? जैसे हमसे तउआत हा, जाए से भौजी तउआ कर जाना। आई हट के चली जाई, मार बाबा मुँह फाट जाई। कौन तोके सिखावत रे इतना, आएँ? के हमें सिखाई? 2 दिन बदे आए हैं, 2 दिन में यहीं चल रहा हो, बियाह शादी तोर कर देब, चली जाबी अपने घरे। फालतू पकड़, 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 पकड़। लड़किया ही लड़किया ना, चल हट यहाँ, भाग। अरे ए भैया। का? कहाँ जात है सूट बूट चढ़ाई के? अरे कतौ ना जात है, गए रहे तई से घूमे माई, एक दोस्त रहेन। का भा, और बताओ? अरे बिटिया के बियाह शादी करे के हउवई है, कमाबे उमाबे कहाँ से होई? अरे माई, ओकर टेंशन जिन कर, हमरे खाता में 10 लाख रुपया बा, समझी? ते ओकर तनिको फिकिर जिन करा कर। और रही बात, कतौ देख, लड़किया सड़किया कतौ देख के उस बियाह शादी की बात चलाओ और तय कर, दिन बार धर, बाकी हमरे ऊपर जिम्मेदारी छोड़ दे ना, हम आई। चला ठीक बा। हाँ। का हो, तू यहाँ आई के बैठी हो? हम कहाँ कहाँ तोहर खोजे, घरा में, छता पे, चारों ओर देखत ही, तोहर पता ही ना हो। हमें का खोजत है? हमसे कवन काम लगत तोहे खोजे चला आया हमें? जब अपन माई बहिन लेके उड़ा उड़त है त। करे, का हम माई बहिन लेके उड़त हई रे? हमें का खोजबा? लेके अपन माई उड़त है, हम अबे कुछ मांगत, हमारी दस जर गई, तोरे रहबे ना करी पैसा कौड़ी। 10 लाख रुपये देत है ना, बियाह करे जात है, जा करा। अच्छा, तब आई समझे तोहार मुँह फूला हो बियाहे बदे। और का? त ई बताओ, हम बियाहवन करब त के करी? तोरे नैहरे वाले आई करिहैं? तू बियाह ठीका लेके बैठे है का? करे, हम न करब त के करी? बाहरी अइहैं करे बदे? कौनो जरूरी हो का करे के? होई 2-4 साल में बियाह, चला। अरे त महंगाई इतना बढ़त बा। तो जैसे बियाहवा करे बदे फूलत है, वैसे कुछ मांगा करे लिया दे देवा करा ना। अरे यही दिन रात बदे त हम एक एक रुपया जोड़ जोड़ जुटावत रहे हैं कि कम से कम शादी ब्याह में केसे मांगे जाब? का दू चार भाई हैं कि नाहीं कि उनसे मांग ली, उनसे मांग ली। हम ऐसे नटिनियन के डोलावत रहे। का नटिनियन की ना रे, काजर, टिकुली, काने में निकुरम कुल पहिर ले, 1500 वाली बनारसी साड़ी पहिर ले है। तार दिया थोड़ू हउए। अरे मानत है हमार दिया ना हउए, नैहरे से लइका आयो, पहिरे हउ ने। गाँड़ खोल के ना टारत हउ ने। तार बस चले तू वो करा, आज के बाद हम अलगे रहबे। और बियाह में एको खर्चा देखा ना, वही बूढ़ा अपन करें। एको खर्चा देखा त हम फांसी लगा के मरू जाब। ई का कहत है रे? हाँ, बताए देते पहले मैं ही मारी। अलगे रहे कैसन कहत है? हम अलगे रहब। हे भगवान, अब का करी हम? हम जात बाई, अपन चूल्हा अलगे बारम, और माई धिया कह दिए कि अपन अलगे खाना बनाए लेंगे, और बियाह के बात करबा ना, ढोकड़वा से चापब तो मरी जाबा। हे भैया, हे यहाँ आओ, बैठ। का? गोरे बतावत रहे नखी लड़किया। हाँ। त देख ताक के सदिया होइ जातइ। त जाई कर तू ना, हमसे का कहत हऊ? अरे तू का करबा? हम अलगे होइ जाई, हमार मेहरारू कहे से हम अलगे होइ जाई। मेहरारू कहे अलगे रहबा अब? हाँ, उ कहत हुए कि अलगे होइ जा, और जाई तू अपन बियाह शादी देखा, हम न देखब। हाँ। हाँ। चला ठीक है, तब तोहे कुछ देबो न करब। अरे, त हमें तोहार कुछ चाहबो न करी, जा। जा तब लइके लिया के जा। चला बिहान तब कचहरी टाइम से पहुँच जाऊ। ठीक। चलो है? ठीक हो। मेहरारू का गुलाम, मेहरारू का गुलाम। उ भाईलाल सेठ कैसे आज हमरे घरा आए हैं? चली देखी। अरे जय राम भाईलाल सेठ। जय राम, जय राम। का सेठ, आज कैसे हमरी ओर? तोहार माई उहे जमीनिया बेचत रहिन ना। जमीनिया बेचत रहिन? हाँ, जमीनिया बेचत रहिन, 5 लाख रुपयो लेहे हइन। ऐसा ना, तू खेत ओर लिखावे जिन आया हमार, तू जा, जा, हम देख लेब। ये तो माई हमें रांड़ कह दी। हे हो, ए। का हो रे? कहाँ बड़ा तउआ था, झोंके में जात है हो? अरे, कुल त होई है, अब झोंके में देख कहा था उ। हुआ माई कुल जमीनिया बेचत हो भाईलाल सेठ के। का करे? का करे? हाँ। तोरे माई बियाह करे बदे। हमरे माई त बियाह हो गया हो। अरे वह ननकी के बियाहवा बदे। जब तक हमें अलगे लगी रहे लागी, तब माई घास करे, माई उहे जमीन बेच बेच बियाह करे जात हो। चल जल्दी माई से पूछी, आओ। चल अब बताइत है। चल पूछ माई, पूछ। को ए बूढ़ा, का? कैसन जमीन बेचत हऊ हो? बेचब ना, का करब हो? का करे? बियाह करे बिना बिटिया के। खेत उतना भी चाहे, बियाह हो चाहे जिन होए। हमार हम बेची चाहे जौन मन तवन करी। कैसे तोहार हउवे, बेचे के ना हो? नाहीं बेचब, जा तू लोग अपन अलगे बनावा खा, का करे खाओ। अलगे त खाते बनौते है। तब जा, तब पूछे का चली आऊ। तो खेतवा जौन बिचात तब आए, नहीं त नहीं आई।